बनावा तनी खैनी। ओ, बनावा। और दादा ठीक है? हाँ, ठीक है। का हियाँ करता है दुपहरिया में? बस कुछ ना, यही आम रखावत है भैया। आम रखावत है, हाँ? बाबा, नीचे लगना, टोनाई गया, टोनाई। यह दिया, देखा, लग दिया ना, चुचुक गवा, टोनाई का। अरे दादा, लगते मान तुरंते हम चुचुक गवा। अरे और का? दादा, एक ठी बात बताई। हाँ, बतावा। एक ठी बहुत बड़ी कहानी बतावे वाला है तुम्हें। हाँ, बतावा। तुम्हें आज तक अभी केउ बताए ना होए। अरे, बताओ भी आता हूँ। लेकिन एक ठी काम करा पहले। का? जा, एक ठी आम लेके आओ, खाई तो। आम लाई? हाँ, जा लेके आओ जल्दी से, हाँ? हाँ। का चुचका सुचका आम बाटे। आमुआ तो खूब फरा बा, ददवा रखावत है। अरे, आम खाए के लिए बढ़िया। आ गया दादा? हाँ। तेरे ही बताओ तो ये आम कौन कहानी का बताओ भी? अरे दादा, यही आम तो सब कहानियाँ बाटे, पहले एका खाए दे तो बतावत है। हाँ, खाए तो बतावा। हाँ, रुक जा, जलजीरा जीरा निकाल ली। अच्छा बच्चा, पूरा प्लानिंग के साथे में आवा हा तू। नाही दादा, तुम्हें हम कहानी बताते हैं, ही ले, अगर तुम्हें विश्वास न ले, हम रख ले। अरे नहीं, नहीं, खा, खा। अरे ले, रख कहानी ले बताओ यार। कहानी, कहानी बताओ। हाँ, ठीक है, खाए दे पहले। चुपी रही ना दादा। हाँ। चुपी हाउ, खाई दे भाई। कहानिया बतावा। अमवा खा दे, बतावत है बा। अब बतावा। ओका मैं बतावा। बताओ अब। बताए दादा? हाँ। देखा? हाँ। ये आम खात खात आम खत्म हो गया ना? हाँ। यह रही कहानी। ये कहानी रही? हाँ दादा। ये कौन कहानी यार? वैसे जाने दादा, हाँ। हम आम खाए के चक्कर में आए रहे। अरे भाग यहीं से। ठंडा कूल कूल, दुनिया जाए भूल। ए, सारे जौन जौन चीज। मोनू भाई, का हो? वह जो नेता दादा ना है, हाँ। वो यार हमें आम एक ताय मारे हैं, गवा रहे उनके बगिया में ना। हाँ। एक ठी आम एक ताय यार हमें मारे हैं। तुम्हें एक ठी आम एक ताय मारी नहीं? हाँ यार। चला साले कुल आम तूर डारी तो। चला, चल तो। चला यार। सब तू देखे रहे, सोवत। अरे हम सब देख ले बरारी, बड़ा बराडा पूरा हिलाओ। अरे यार, सही में बहुत डाल, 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 जल्दी डाल, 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 डाल। अरे यार मोनू, ये पे इतना किया है? आम खाया है, मक्खियाँ खाया है। हाँ यार, मक्खियाँ ना खा तू, हिलावा आम खाए का है। अरे यार, ऊपरा जा दे भाई, डरिया तब तो मिले, यहाँ डरिया में कहाँ आम बाटे? ले, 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 ले। क्या और हिला, हिला, जल्दी हिला, जल्दी। ला भैया, जाबे सारे गड़िए लोग ले, हाँ। अरे सारे मुँह फूट डरवा का। जल्दी, जल्दी, तूर, तूरे रहो, तूरे रहो। और हिला। का भा, का बोरिया भवा कि नहीं? ससुर नहीं के दुई ठी आम गिराया, कहता बोरिया गिरा। जल्दी, जल्दी गिरा ससुर नहीं के भाई। दुइये आम बाबा भाई। जल्दी तूर, तूर। तूर। हिलउबा ससुर, का खड़ा है? तू जल्दी, तू जल्दी, तब जाग जाई। तू, तू, तू दे गिरा। अबे दादा जाग के भाग जल्दी आए। अरे दादा, उतर, उतर। अरे उतर, जल्दी उतर, पहले बताई। ये बताओ, अरे भैया, तोका एक आम खवाए ने, तोरा चैन ना पड़ा? अरे दादा, हम तूरे ना गवा रहे। अरे फिर बहाना करबा, एक डंडा मारब। दादा, हम तूरे ना गवा रहे, वह हुआँ देखा उपरा, हाँ। चिरई बैठी बाटे। चिरई पकड़ा के रहेगा। वही खड़ावे का रहन दादा, देखा है? हाँ, हाँ। हाँ, देखा बाटे ना। No, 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 no. रुक यार, रुक। अरे यार, नेता दादा बहुत मारे हैं यार। अरे यार, बहुत मेहनत से आम मिला बा। कै ठी मिला आम यार, ए? दो ठी। कै ठी मिला? दो ठी। हियाँ लावा यार, द्या। बहुत मेहनत से ये आम मिला बा यार, बहुत मारे हैं नेता। बहुत मेहनत से मिला बा। का बाटे, चौका दिया, भर आटा धोए खाते ना है। हाँ, हाँ, हुआँ इतना मेहनत से आए बाटे, केतना मारे रहे नेता दादा, हुआँ हम गोबरा महके खा बतावत है। जाती घरे चकुला लावा दे, जाती लेके अब चकुला काट के खावा दे, हाँ। खाए ले तो, हाँ, हाँ, कानी कहाँ खाए? अपना पूरा अकेले अकेले खाए ले का? इतना मेहनत करे रहे, को खाए ना दिन, कहन चक्कू लेके आती तब। या खाबा? हाँ, हाँ, जुठवा तहार खाबे, बताओ तहार जुठार दे, हाँ, इसका, जैसे कहियो खाए ना, इतना मेहनत करे रहे हम। हाँ, ये कहानी कहाँ पे? दलिद्र। तो दोनों जने तैयार है? हाँ, तैयार है। जौन काम बताओ तौन कइ लेबा? हाँ, होइ जाए। अच्छा, ई बतावा, एक दिन के दिहाड़ी केतना बाटे? 600। 600 रुपया? हाँ। चला, हम तुमका डबल देत है। 1200। हाँ, 1200। 1 घंटा काम है। हाँ। एक जने नेता दादा हैं। हाँ, तब? उनके आमे क बगिया बाटे। हाँ। हमें आमे क मारे हैं, उनके आमे बगिया में चल के आम झोरे का है। हाँ। 1 किलो आम तूर के लावे का है। अरे राजू, नहीं के कूड़े बाहर मंडी में 1 किलो 50 रुपया किलो बल्ला उत्या। अरे यार, आमे के बात ना है ना, इज्जत के बात है, इज्जत का है। इज्जत के तेल लिए अयोध्या मंडी में बाटे 100 रुपया किलो, बढ़िया बढ़िया बड़ा बड़ा आम ले आवा। अरे यार, तो ये सबका 1200 रुपया चाही कि ना? चाही। हाँ, तो जौन बताओ थी तौन करता है। हाँ, होइ जाई। हाँ, तो जाने, नेता दादा केतनो डंडा लेके अगर मारे दौड़त है, पीछे ना हटे का है। हाँ, पीछे ना हटो। हाँ, पीछे ना हटे का है। आगे से हटिया भाई। हाँ, आगे से हट जाया, लेकिन पीछे ना हट्या है। केतनो मरिया पीछे ना हट्या। ठीक है। तैयार है? हाँ, तैयार है। एकदम तैयार है ना? हाँ। पीछे ना हटे के बा। केतनो मारे दौड़ता है। चला, चला, उनके बताई थी, बहुत मारे हैं हमें टाइम ना। पीला आमिया का जूस दुपहरिया मा, दुपहरिया मा, दुपहरिया मा। पीला आमिया का जूस दुपहरिया मा, पीला आमिया का जूस दुपहरिया मा। जूस दुपहरिया मा, दुपहरिया मा, दुपहरिया मा, पिला आमिया के जूस दुपहरिया मा। ये नहीं हुए नेता दादा। ये नहीं है नेता दादा? हाँ, ये नहीं हुए। ये हमें, एक ठी आम एक साथ हमें मारे रहा ना, दुइ ठी गुंडा लेके आई। दुइ ठी लफंगा ला, अपने बहुत बड़ा गुंडा बन गया तू, है? ना डराई, का कोई लेबा? एक बात बताई नेता दादा, तोहरे आँखी के सामने आम तुरब देखी तो तू का कइ लेबा? तूर के दिखावा। हाँ, चल ते तूरे, डराए ना, पीछे ना हटा, पीछे ना हटा। हाँ, पीछे ना हटा। तूर के दिखावा। पीछे ना हटा, पीछे ना, अरे भाग, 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 भाग।